अरे राम, भैंस बड़ी बहुत दिक्कत, भैंस पर ये खरीदे में भगवान, ये तो साइकिलियो हमार साथ ना देत बा। अरे मेरी माई रे, अरे भैया कहाँ पड़िया बान्हे हैं ना? दगवने जने कहाँ उनके भैंस बा। ठीक है। हे भैया केउ बा हो? दिखाता ना पे। का कहा था भैया? अरे महंता घर आई है हो? हाँ, घर तो यही है। अरे राम, तब ठीक बा, कौनो बात ना बे। अरे कुर्सी उर्सी लियावत था बैठे के, हालत खराब होत बाटे गर्मी में, अरे माई रे, अरे भगवान, अरे भगवान। ला कुर्सी बैठा, बड़े घामे चलावत है। का करी, ऐसन हऊ, हमें पड़िया खेले के बा, अब हम व्यापारी हई। अच्छा भैया, तब जेकर है हम बोलाए देत है। ई ना, तोहार नाई हो का? नाई, हमार नाई, हमरे जेठानी के है। जेठानी का हो? हाँ। बोला। तो भैया, हमरे जेठानी के भैंस बोला देत है, बतिया। अरे, हम भी भैंस ले, मतलब जेठानी को चाहे देवरानी को ही हो, उसी हाँ, का मतलब। नाही, हम भेज देत। वही देते हैं। कोई पर हम भी पैसा दे मतलब बा। नाही भैया, अब दूसरे सामान हम कैसे बेच दे सकित है? सही बात, ईमानदार मनई ऐसे होते हैं। हाँ, तो और का? जेकर हो भेजे। हाँ, भेजत भेजे है। बतियाई जाई। बैठा, भेजत है। आज हम लेके जाब, जान ले। हे भगवान, कौनो देखा मनई ना के घर देखा था, जटा बे आज नहीं सबके। 50,000 सामान 25,000 में ले जाब। हे दी, अरे आवा हो, केउ आई हैं। हाँ भाई, सोइस बेचबू द कहाँ? क्यों रे? आई है ना, कहत ना हम व्यापारी है। अरे जा देखा। दुपहरिया सोए पल्ले मचा तो दुपहरिया मारत रहत है। हाँ, बुढ़ऊ है ना, गौछे गौछे लेके बैठा हैं, जा देखा। हाँ बाबा, आन जा। का भैया? अरे, तुम्हारे भैंसिया हो का, पिसरो जमाने हो? भैंसिया तो हमरे है, लेकिन मालिक ना है। त तू मालिक ना है, तोहई के मालकिन समझ लेत हई हो। मालकिन थाबे की, लेकिन अब है आवे बिगड़े मान ले। का बिगड़े है तू? तू तो मालकिन हो। दुपहरिया में निकलत जात है, सोचत है बहकाई दुल्हनी बलहनी सब नाही, नाही हो, ऐसन बात ना बा। हम बहकाऊ ने तोहार भैंस पड़िया दुनो देखे, भैंसियो दाँत निक बा, पड़ियो निक बा। अरे तोहे उचित दाम देबै, खरीदे आए ले जाबै, तोहू आपन समय राखी के बाटे, बेच के आपन गहना गुड़िया बनवाए के जा नैहरे राखी। क्यों रे? भैंसिया हमार नगद बटबै की। हाँ। भैंसिया हमार एक टाइम में 10-10 लीटर या जूनी 10 लीटर। बहास हम बहुत नाम सुने हैं, और महेंद्र हमें बताए न तरह पर से, कहे चला जा फलाने की ये बात। अरे पूरा गांव जानत, पूरा गांव दूध लइ जात भैया। अरे बाप रे बाप। ऐसन ऐसन तैसन भैंस न पउबे। अरे हम बहुत चर्चा सुने हैं तोरे भैंसी को, तबे ले, वही भैंसी खरीदे ही चाहत है। तो खरीदे चाहत सही क्या, लेकिन तोहे सवेरे संझा आवे चाहबे, मान ला हम का दिक्कत बा? दिक्कत तो कुछ ना बा, वह बा कहबे इतना तो कहबे इतना। अरे बतावा तो, आ सामान है, क्यों रे? सामान है, का बोला? 50,000 लेबे। 50,000 भैंस का तो बेचात है, 20,000 लड़कियां देबे, दे दे। 20,000 में तो कुकुरो बिलार ना मिलते, 20,000 में भैंस खरीदे आए। अरे, क्यों रे? दे भाई, कहा तो फ्री में दे दे, 20,000 दे उतने ना आए। अरे, ई कुल कुकुर बिलार बेफान जौन आए, हमार भैंस ऐसन तैसन भैंस ना आई आए। अरे, तो का 50 लीटर दूध थोड़ी देत है? 10 लीटर यहाँ जून, 10 लीटर वहाँ जून, पूरा गांव खरीद के ले जात है। पूरा गांव कैसे खरीदत है? अरे बताई दे, 1 किलो घियौ रहत हो मन, भैंसिया बहुत घियार बा। पूछे या जानत है, देवरान 1 किलो घिउ दे निकलत है, हमेशा आधा लीटर दूध लेत है। रोज निकलत है? हाँ। अरे मोरी बाप रे, कितना दूध देते और वो खूब दानादार घिया रहत है, बहुत नीक लागत खाए। लेकिन एक बात बा, अगर भैंस तोहार खरीद ले, पूरा गांव वाले बेचारे दूधवन पे ही। हमें हाँ, एक तो ले जाबे तोहरे ही सब खाई ही ले ही। अरे, तो हम पगलान है का? हम पैसा दे के नोट गिनत हम जो ना हो, तो फ्री में थोड़ी न देत है सब। अरे ए भैया, 50,000 महंगा ना आई ने। जब ले जाबा दुई खाई लेबा, सोचबे का खाऊ भैंस में। देवरनिया ही बा हम। अरे तो हम खाए है तब बतावत है ना। लेत है, देखत है, जानत हम दूध लेत है, आधा लीटर लेत है, एक महीना में 2 लीटर। रुका, रुका, भैंसी तोहार है किनकर? भैंसिया हमारा ही है। तब तू का बोलत है? वो तोहार का अरे तो देवरान है, बोलही नहीं, मालिक ना है घरे। त ई तू कहा थे दुपहरिया में आई है तो मतलब के बोल। कौनो बात नहीं बा, कुछ आपने मांगा ना दिया जाए, कुछ कम करे, बतावा सही से। अरे खरीदे आए है, खाली वैसे पूछे थोड़ी आए है। भैंसिया मन के बा। अरे भैंस हमें जमत है, जवन ओकर सींग बड़ी बड़ी, बड़ी बड़ी। क्यों रे? हाँ, तो सींग बड़ी बड़ी। वही के नाते कहता है 10,000 कम करा। तबे दूधवा दे तू, ऐतही बैतही सींग बहुत दूध देत हिन भैंस। दूधवा से मतलब बा सिंगिया से? सिंगिया तही बैठे ही बच्चे को मार दे रे, वो तो हॉस्पिटल चला जाए। अरे दूधवा के आगे कुल खप जाए। तोहरे बतिये न बा, लेकिन एक बात बा, बहुत मीठ में आवत होकर। 20,000 रुपये बहुत, बहुत बा। ये जमाना, महंगाई जमाने, 20,000 रुपये कम थोड़ी तो देते हो। अरे 20,000 कितना मिले? तब कितना देबू? 50,000 में सब 1000-500 कम कइ दे बस, ओसे ज्यादा ना कुछ है। 100-1000 कम करी? नाहीं, 1000-500 कम कइ दे। तू कम एक्कौ जिन करा, जिन्ना लेही जिन लेही भैंस, कौन जरूरी बेचे भी ना। इतना बढ़िया व्यापारी कतौ के मिले ना तो होई। हम जेकरे यहाँ गए, ओकर भैंस खरीद लेहे, या तो रिकॉर्ड हउ, वापिस ना जाई। आधो दाम तो नाहीं लगाओ। नहीं, जाए दे तू, देबे जिन करा भैंसिया। कै महीना भा बियाने भैंस? दुपहरिया में लूटे। 3 महीना तो भा अबे बाबा। कै महीने? 3 महीने भा। और फिर पड़वा बा? हाँ। पड़वा कौनो वैल्यू बा नाहीं? काहे नाहीं वैल्यू? अरे पड़वा देके ले बाद में। अरे बहुत सब लइ लेत हैं, खियाया बांध के। अब पड़वा क्यों रे? लागत ना। अरे एमन के भाई सामान नाहीं। ज्यादा तो जीते नाहीं, तुम्हें सही से बताए थे। कोई बात छोड़ा, तुम्हें हम 30,000 रुपये देब, हमें ले एक बार। ना पड़े हो चिंतु को। 30,000 रुपये दे दे भाई। अरे कहबू 2-4 हजार दे बात, चला जो कम बेसी बांध दे दी तुम्हें। हम उधार न देबे, न मालिक ना है, चली उधार दे दे, कहीं बिहान का मनमानी करत घरे रह बिहान का डांटे ही तो होई गयो। का बताई, तू सब समझ ना पाओ, तुम बहुत भैंस तोहार गला छोड़ाई देई। गर्मी देखा तो का खियोबू बा, हर अब ओसे तो ओसे का मतलब, हम सब चाहे जवन खियाई। एक काम करा, तोहके मोबाइल दे देब खरीद के, ओका चलाओ, भैंस की, अब 20,000 रुपये ले ले, जा। भगवान का काम है नहीं, ये कैसे मोबाइल दे, अरे भाई। बड़की मोबाइल तोहरे पास बा कि नहीं? हमरे घर में चट चट ही बा। मोबाइल तो सबही बक्के ना ले मोबाइल। ना हो तुम दे दे, तू का वैसे समझ ले। और रही बात भैंसिया ना, 30,000 दे दे। हे बहिनी, हमार मन नाई बा के नहीं, तू भैंस दा, जैसन तहार मन कहे, हम जात हई। जाए दे, जाए दे। ये सब पढ़ी लिखी ना है ना? सब पढ़े हैं, इनके ना पढ़े बा आजकल। कहा था ने, हमार बात ध्यान सुने, 30,000 रुपये ले लिया, भैंस हम लगा के देखब घरे। लगाइल भाई। यह ना लगाओ, यह तो तू सब ज्यादा दे देत है, घरे लगाओ, चेक करब, अगर देत होए ज्यादा दूध, हम तोहार जौन कम बेसी 10-5,000 और दे देबे। भैंसिए 50,000 में तोहे घाटा ना आइबा। लेकिन 50,000 बाद आए ना। 20 लीटर दूध दे तू। एक चीज बा, एक आइडिया हमरे बा। ए दीदी, इहै डंडवा ला मार भगावे, लुटेरा है ना, एक बैठा है जानू। भैंस खरीदे ना, मोबाइल देख पटावत अरे, वैसे हम मार के। इनके समझ ना पावत हो तू। वैसे हम आउब देखात है, दुपहरिया में मेहरारू नहीं माने है, भाई ना। अरे भगवान, सही बुद्धि दोनों सब ना आए बा। कैसे मोबाइल की बात करता हो? मार तू काहे डंड वाली दीदी, भगावा दुआरे से। भैंस नहीं देगी। तोहार देवरनिया बहुत तेज हो। नहीं देगी बा भैंस, भगावा ये इस दुआरे। भैंस देखा तोहार उन्हें, एक चढ़ावा थे भैंस बेचाए ना भैंस हमरे घर में फोर करावे, भाग जाइए से हमरे दुआरे भैंस हमार उनकर बाटी ना आए, भैंस हमार। साझे का काम ऐसी है। साझे खोई ने देवरान है, देख के ही है कब से कच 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 करे हन, भैंस खरीदे ले खोई ला, ना तो दुपहरिया झूठे मार से नींदो ले, भैंसिया ना ले। नींदो बेकार की है। 50,000 दे, ठीक बा, एक शर्त बा। हाँ। भैंस ले जाबे, 6 महीने तक दूध बेचब ओकर, 25,000 नगद देत है, 6 महीने बाद 25,000 दूध बेच कर दे। कहा था मने उधार ना दे, ना हम ऐसे मालिक हम तो उधार देवे ना। हमार नंबर ले ले, अच्छा। नंबर का करे? नंबर ले बतियाऊ, ये बिन देत हन नंबर। नाही भैया, मालिक से दे दो, मालिक बतला दे। खरीदे ना आई हन, जवन कही तवन माना। कहा था ने, अपने घर चला, मलकिनी समझत। समझ ले। हाँ, तो फोन के बताओ, अपन फोन में, फोन नंबर बताओ तो। मोबाइल। क्यों रे? भैंस ले आए मोबाइल। एक एक जने आ जाते हैं दोपहरिया में।